क्या हुआ, औजार नहीं था क्या तेरे पास? भुला गए रहे वो घर। अरे डॉक्टर साहब, अपने औजार के चक्कर में हम औजार खराब कर दे डॉक्टर साहब, पूरा फेल कर दे। ए भैया। हाँ। यहाँ हाइड्रोसील ऑपरेशन न कराना है, फेल कर देता है। कहो डॉक्टर ना बैठे ना यहाँ। अरे यार, नहीं नहीं, ऐसा कुछ भी नहीं। अभी यार अमेरिका की मेरी फ्लाइट थी यार, कैंसिल करना पड़ा। अरे ग्राम समाज के, हाँ, कैंप लगाए ना भाई। क्या बात करते हैं आप? अरे डॉक्टर मुत्तन हैं, डॉक्टर चुलबुल जी हैं, उनसे संपर्क कर लीजिए ना आप। मुझे का, अरे हम मान रहे हैं आप, हाँ हाँ, हो जाएगा। हम भी, हाँ ठीक है भाई, ठीक है। नहीं, कैंप में हैं, कैंप में हैं। 2 दिन बाद, 2 दिन बाद खाली होंगे हम। डॉक्टर मुत्तन से ही संपर्क कर लो ना भाई। नहीं मेरे पास, अरे अच्छी सर्जरी करते हैं यार वो, और क्या। अरे बकबक किए जा रहे हो, मेरे पास टाइम नहीं है, सीधी सी बात है। हाँ ओके ओके ओके, हो जाएगा, ठीक है ठीक है। डॉक्टर साहब, वो क्या है? वो हमार खड़ी ना होती है। साला है तो इतना छोटा सा, बातें इतनी बड़ी बड़ी कर रहा है। अभी क्या खड़ी होगी तेरी? वो नहीं साहब, हमार भैंसिया। अरे साला, मैं भैंस का डॉक्टर तुझे लग रहा हूँ? नहीं डॉक्टर साहब, मर जाए चला। अबे मैं सर्जन हूँ सर्जन, डॉक्टर घोरपड़े अच्छे अच्छे हमें पूछते हैं। अच्छा। चलो डॉक्टर साहब। अबे साला, भैंस का डॉक्टर मैं ना हूँ, यहाँ सर्जन हूँ बे। अभी रुक, कुछ देर बाद आना, रो मत। अभी कंपाउंडर आएगा ना, ललई कंपाउंडर, उससे संपर्क कर लेना तू। ठीक है। ठीक है? ठीक है। वो भैंस का डॉक्टर, थोड़ा बहुत जानकारी है उसे। ठीक है। ठीक है? चल जा भाग। साला ऐसे ऐसे आ जाते हैं यहाँ पे। ग्रामीण लोग तो आ नहीं रहे, भैंस वाले आ रहे हैं। भैंस का डॉक्टर, भैंस का ही खोलना पड़ेगा का हमें कैंप? भैंस का एक ग्राहक आया था, कंपाउंडर आया। डॉक्टर साहब नमस्कार। नमस्कार तो सही है, यहाँ इंडिया में मैं देखा हूँ नमस्कार करते हैं, पैर की जगह कहीं हाथ दूसरी जगह ले जाते हैं, पता नहीं क्या इरादा होता है। पाँव तो छुए तो है, बता बता। ये पाँव है, तुम्हें पाँव दिख रहा है? पता नहीं क्या इरादा है तुम्हारा यार। अरे छुई गया हो कतो, बता बता है। अच्छा ललई, ये बताओ, गाँव में कहीं गए थे? अरे भैंसी जानवर डॉक्टर है तो कहाँ जाबे? हाँ, ये तो। अरे डॉक्टर साहब, तू कंपाउंडर रखे है कि जल्लाद? नहीं ललई, कंपाउंडर बहुत पुराना है हमारा। अच्छा। पुराना ना है, हमरे भैंसी को पता ना है कौन कौन दवाई लगा दे, भैंसी मार पड़ी। क्या बे? हाँ, ये सुलेशन लगा रहे तो। अबे साला, कुछ नॉलेज है नहीं, तू गांव में झोला उठाए चला जाता है बिना नॉलेज। कुछ दिन यहाँ सीख ले सही से, कुछ समझ है? का एमबीबीएस डॉक्टर है तो बता बता। अबे एमबीबीएस तू है? मेरे नाम पे साला कमा रहा है घूम के झोला लिए। चुप रहता तू तो और बता देते हैं। ऐसा मत कर, गलती हो जाती है। तो अब डॉक्टर साहब कैसे होए? हमार भैंसी मर गई, हमार जान ला लाख रुपए के नुकसान होइगी। अरे चिंता मत करो, हो जाता है कभी कभी, दूसरी दवा दे देते हैं ना। चिंता मत करो, क्या कहते हैं, कुछ ले लो, उसके बाद अब हो जाएगा, काम हो जाएगा तुम्हारा, ठीक है? ये लो। डॉक्टर साहब, ये पैसा देता है, विदाई देता है हमका तू? अरे हो गया अभी इतना ही, बाकी चेक ले लेना हमसे, हो जाएगा, हो जाएगा, तुम्हारा काम हो जाएगा। बाकी हो जाए, हो जाए, डॉक्टर साहब कह रहे हैं तो हो जाए। हो जाएगा। जानता है, क्रॉस करे को तुम्हारे की भैंसा है, क्रॉस करे का। अरे यार, चूतिया बनावा था, भैंसा कहाँ क्रॉस करी थी भाई? अपने तो कहत रहा। अरे यार भाई, क्या बताएं, यहाँ गांव के लोग को कोई समझदारी है नहीं लग रहा है। भैंसा क्रॉस नहीं किया जाता, भैंस, भैंस क्रॉस किया जाता है। भैंस? हाँ। ठीक है। हाँ, थोड़ा पढ़ो लिखो, पढ़ाओ बच्चों को, समझदारी हो, ठीक है? अरे डॉक्टर साहब, इंटर फेल है यार, ऐसी बात ना यार। अच्छा अच्छा, चलो ठीक है, कोई अगर ग्राहक हो, गांव के लोगों को बुला देना, यहाँ कैंप लगा हुआ है। ठीक है, जाते गाँव वाले सब भेज दो। ठीक है, ठीक है, जाओ। और हाँ ललई, ऐसे काम मत किया करो। गलती हो गई। बिना पूछे हमसे गांव में झोला उठाए लेके चले जाते हो। हमका कमा ली, ऊपर की कमाई। हाँ, यही बात है ना, ऊपर की कमाई करना चाहते हो तुम। मरी जाए डॉक्टर साहब। अरे ललई यार, ये कैसा बंदा है यार, मुंह से बात करना नहीं चाहता क्या, पछवाड़े से कर रहा है? डॉक्टर साहब, हमरे बहुत एक पेचिस पड़त बा। पेचिस तो ठीक है, कब से पड़ रहा है? गए रहे नरसिंह रतिया में ना। हाँ। ओकरे पलकी की सब्जी खाए लिए रहे, एक नेवता रहते रही के। हाँ। तबे से मरोड़ मरोड़ पेटवा एकदम सुखाइ देहे बाटे। तो पालक की सब्जी तो यार ठंड है, थोड़ा कम ही कर दो। ए डॉक्टर साहब। अरे यार, बदबू फैलाए रहे हो, काहे का यार? डॉक्टर साहब, ऐसे दवा देना कि हम एकदम ठिकाई जाए जड़ से। जड़ से ही खत्म हो जाएगा ये। जल्दी थोड़ा बढ़िया दवाई दीजिए। चाहे तुम ही खत्म हो जाओ, चाहे ये खत्म हो जाए। कंपाउंडर, निकालो यार। का डॉक्टर साहब? अरे दवा निकालो यार। ये कौन बात करते हैं, हम खत्म हो जाए? अरे मतलब वो बीमारी खत्म हो जाएगी तुम्हारी। ऐसे बोले ना, हमरे दो तीन ठे छोट छोट लड़कियां हैं। अरे ना ना, ऐसा नहीं है, ये सिरप है, सेल्फॉक्स है। बवासीर के है। अरे यार, पेचिस पड़ रही काहे को यार? अच्छा, अच्छा। पेचिस वाली दवा दो, ये वाली। ठीक है, ये लो। डॉक्टर साहब, हमका बेबी जॉनसन देत बड़ा तू। अरे ना भाई, ये उसी कंपनी का है। वही कंपनी का है? हाँ, हाँ, वैरायटी अलग है इसकी। एका कैसे डाई जात है? डाया ना जात है, ओका पिया जात है। तो पिया जात है? हाँ। ठीक है, जब ना? बिल्कुल, बिल्कुल, एकदम ठीक हो। अरे, कंपाउंडर कैसे लोग रहते हैं यार? अरे, हमरे डॉक्टर साहब पूरा एमबीबीएस डॉक्टर हैं, सब जानत हैं। पर हमका ये सही ना लगा डॉक्टर साहब। नहीं, ये तो काफी दिन से है हमारे यहाँ, नाम भी सुना होगा, ललई। ललई? हाँ। चल ठीक डॉक्टर साहब, हम चलते हैं, हाँ? ठीक है, ठीक है। दो तीन ढक्कन पी लेना आराम से। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। ठीक है। अरे, पूरा अनपढ़ ही लोग रहते हैं का यहाँ पे? अब गाँव देश हटे तो गाँव में तो ऐसे रहबे करिए का, तोरी खाँ पढ़ा लिखा में नहीं। यार, यहाँ कैंप नहीं लगवाना चाहिए ना। अरे बेटवा, कहाँ जात हा? अरे काका, रतिया में सब्जी खा ले, पेचिस पत रहा, गए रहे डॉक्टर की दवाई ले। अरे पता लाग है कि बगिया में कतहूँ डॉक्टर आवा है। हाँ, दुइ मिला आई बाटेन। अच्छा, दुइ मिला, पता लाग बहुत पढ़ा लिखा बाटेन। पढ़ा है का, सारे अनपढ़ देखाते हैं, थोड़ा बच के रहे। अरे सोचत है, महूँ दवाइया ले ली बेटवा, बहुत अरे समस्या बाटे, जान है, चल हम बहुत लागत हड़बंगा। अच्छा। का बोलूं? अरे जा तू, तोरे काम की बात नहीं, जा। थोड़ा बच के रहे। ठीक है। हाँ। ललई। हाँ डॉक्टर साहब। ऐसा करते हैं यार, गांव के लोग आ नहीं रहे हैं, चलो बंद करके निकलते हैं। अरे नहीं डॉक्टर साहब, नहीं डॉक्टर साहब, नहीं। रुका रहा बे, हमारो इलाज कर दा यार। क्या हुआ? अरे हम खेतहारी भागते आवत है, जानता है। अरे काका, ऐसी बात काहे कर रहे हो? कहा दे घोड़वा तुम्हें चढ़ा रहा है? क्यों? अरे लंगड़ो बताई कि घोड़वा पे चढ़ा डॉक्टर है। अरे यार। अरे इनका नाम घोल पड़े यहाँ यार। अरे भैया, हमका बूढ़ पुरानिया गाँव में नहीं, एक ही बहुत बड़ा समस्या है डॉक्टर साहब। अरे बताओ क्या समस्या है, वही समाधान करने तो बैठे हैं हम। अरे वो वजन बढ़ा चला जाता है दिन दिन सार, बहुत समस्या होता है चले। अरे यार, वजन तो कुछ नहीं लग रहा है यार। अरे तनी नीचे आ जाबे तो पौधा। अच्छा। अरे बताओ, ऐसे बताओ, शर्म मत करो, डॉक्टर से कैसा शर्माना भाई? अरे समझता है, कौनो माने है खुलवावा हमसे। जैसे मेहरारू है, बताओ, बताओ बे डॉक्टर के सामने। अरे हाइड्रोसील भैया। अरे यार। बड़ी बीमारी है लगता है इनकी डॉक्टर साहब। अरे बड़ी नहीं, बड़ा हो गया है। बचपन के डॉक्टर साहब एक बॉल फेंके रहा सर। डॉक्टर साहब बचपन में छक्का मारे के चक्कर में गेंदवा सर बैटवा के बजाय पे लाग गए। वही तो कह रहे हैं, बड़ा हो गया है, यही बड़ी बीमारी और बन जाएगी, बड़ा हो जाएगा। इनका क्रीम बॉल ढोइयन लागत है डॉक्टर साहब। नहीं, क्रीम बॉल नहीं भाई साहब, डॉक्टर साहब। बस लगा है विकेट, उखड़ा नहीं। तब तो ठीक है, इलाज हो जाएगा तुम्हारा। अरे उखड़ गया हो, जिंदगी खराब हो जाए डॉक्टर साहब। बिल्कुल, हाँ, बुड्ढे हो गए पर जिंदगी खराब हो जाएगी उसकी वजह से। अबे बहुत चांस है डॉक्टर साहब। किसका चांस है काका? अरे बियाहवा के। अरे यार। हाँ, जान, लेकिन अब इनका चांस है। एकदम लास्ट स्टेज पे चल रहा है, पर बोल रहा है अभी विवाह चांस है। अरे डॉक्टर साहब, का कल है, आज समय ना आया है, जानता छुट्टी टाइम होई है। बहुत इमरजेंसी है डॉक्टर साहब, उड़िया पे पता नहीं कब बैठ गया तू। ऐसा करो कंपाउंडर, इसका ले जाओ ऑपरेशन थिएटर में, लिटाओ। अरे आज हम वो, अच्छा चला फिर। यहाँ सामान ले लो ना, ऑपरेशन वाला सामान ले लो। ए डॉक्टर साहब। हाँ, बोलो। अगर कंफ्यूजन में होएगा जिन भेजा सारे का। नहीं, नहीं, अच्छा कर देगा, ऑपरेशन सक्सेसफुल रहता है ज्यादा, 100%। ये सर, ऑपरेशन कराम डर लागत सर। नहीं, 90% फेल रहता है, बाकी 100% सक्सेस ही होता है। अरे वही 1% में सर गड़बड़वा दे, सब खेल खत्म हो जाए हमारे। देखो, ऊपर वाले की कृपा है। आप पिछवारे आवा। ले जाओ। पिछवारे का करे ले जाते डॉक्टर साहब? ऑपरेशनवा करा यार। जाओ, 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 टाइम बहुत कम है। ओकर रख देता है, पैरवा का निकाल के आवत। चलो। अरे ग्रामीण लोग हैं, इन्हें क्या अकल है। जाओ, लेके जाओ। का कंपाउंडर? अरे लेटा, लेटा। बहुत डर लगता है यार। अरे, काहे डरात हा? अरे, ऑपरेशन कर लेते ना। अरे, हमार ऑपरेशन कबो सक्सेसफुल नहीं हो, ऊ होत है। जानता है? खोला, खोला, खोला। हाँ? अरे, खोलबे तब तो ऑपरेशन करब। अरे डॉक्टर साहब, ऑपरेशन करवाइए और कुछ। अरे यार, तू यार गलत जिन समझा, खोला, ऑपरेशन करब। देखा, बड़ा घबराई लगता, बेहोश कर देबे भाई, पता नहीं का कर। अच्छा, घूमबे? का का करवइया और अरे, कब? घूमा, घूमा। अच्छा, सुई लगबे? इंजेक्शन है। कितना सुई है डॉक्टर? अरे, नींद की है, बेहोश वाला। तो बेहोश तो कइ दे, अब इनका इलाज कैसे करी? ये तो सामानो भुलाई गए। अच्छा। करी तबो बुराई है, ना करी तबो। ऐसी भले लावन का कहीं दी, देखा का तो सक्सेस हो जाए। जय हो एमबीबीएस डॉक्टर लहरी, सामान कर दे बाहरी। आयो रा, का फोड़े रे डॉक्टरवा? अरे ऑपरेशन करत रहे, हमका लगता सक्सेसफुल हो गया। अरे सारे ऑपरेशन करता, सारे बर्धा बद्धी करता रे। अरे वो सक्सेसफुल हो गया पहली बार, जब से अपने जिंदगी में करे ऑपरेशन। कुछ हल्का महसूस तो होता है डॉक्टर साहब। अरे वो आराम हो गया है, हल्का नहीं, वो आराम हो गया है। जानता है? हल्का हल्का लगता है डॉक्टर साहब, लेकिन सारे तोरे ऊपर शंका हुआ है हमका। पहले से कम है नहीं? क्या होता है? हाँ, लागत तो है डॉक्टर साहब, लेकिन कुछ लागत है दूसर से रिपोर्ट डाले का रे सारे। नाही, ऑपरेशन करे ही, वहाँ अलग तरीका है। चल सारे, सारे, तोरा भाई। आवा, आवा। एक अच्छा करके आवत है सारे। ई सार शंका है हमके रे कृपा। अरे सार, फोड़ डाले रे राम मार के, फोड़ डाले सार। पूरा सिस्टम फोड़ डाले सार। अरे राम रे सार, काहे सारे का फोर एक फोर का दे सार। जौन सार गेंदा लागे नहीं बस सार फोड़ डाले, अरे राम रे। हल्का हल्का लागत है सार, फोड़ डाले सार, का बताई रुका। डॉक्टर साहब, बधाई हो, बधाई हो, ऑपरेशन सक्सेसफुल हुआ। हम तो सोच रहे हैं साला जैसे कोई बच्चा पैदा करके आ रहे हो, बधाई दे रहे हो ऐसे। कोई एक ऑपरेशन सक्सेस हो गया, कोई जग नहीं जीत लिए। हम दिन भर में ऐसे तमाम केस फाइनल कर देते हैं। ऐसे कह रहे हो जैसे कोई डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या हुआ? डॉक्टर साहब, ये जान ला हाइड्रोसील हो गया है हमारी। और जाने रहा ये इतना जान ला पेट पिराता कि रास्ता चला पहाड़ बा। तो हाइड्रोसील पेट में कौन कनेक्ट है? कनेक्शन ना होता तो कैसे मनई मर जाता है, ऐसा नहीं? देख लिया। देखिए, हम दिन में एक ही ऑपरेशन करते हैं। हाँ। हाँ, इसके बाद टाइम नहीं है हमारे पास। हैं? मनई मर जाए डॉक्टर साहब, तो हाय डॉक्टरी खत्म हो जाए। अरे, ऐसी बात नहीं है, दिन में एक ही ऑपरेशन करते हैं, अभी जल्दबाजी में कर दें, कुछ उल्टा सीधा हो जाए तो हमारे ऊपर इल्जाम लगाओगे। और का? अरे डॉक्टर साहब, उल्टा होए नहीं होए डॉक्टर साहब। क्या हुआ? अरे डॉक्टर साहब, कहाँ कंपाउंडर हटे? अरे, ललई कंपाउंडर काफी पुराना है भाई। अरे डॉक्टर साहब, पूरा सिस्टम फेल कर दे साहब। का करे, सक्सेसफुल तो हो गया। का सक्सेसफुल करे डॉक्टर साहब? मारे पूरा सिस्टम फेल कर दे डॉक्टर साहब तो। क्या है? अरे ईंटा से मार दे डॉक्टर साहब, ईंटा से। सही तो बाबा, बतावत है, सही करे। अरे का सही कर दे, हमारे जिंदगी खराब कर दे यार तू। कंपाउंडर है सारे, बद्धी पहले बर्धा बद्धी करते रहा सारे। क्या हुआ, औजार नहीं था क्या तेरे पास? भुला गए रहे वो घर। अरे डॉक्टर साहब, अपने औजार के चक्कर में हमारा औजार खराब कर दे डॉक्टर साहब, पूरा फेल कर दे भैया। हाँ। ये हाइड्रोसील ऑपरेशन न कराना है, फेल कर देता है। कहो डॉक्टर साहब, ऐसे नहीं, हाँ? ई मार मारा जावे, ई याद आनता है, या तू तो डॉक्टरी भुला जाए। ए भैया, जा तू। हाँ। जा, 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 नहीं पकड़ के गए। अपने घर या भाई देखा थाना बुला। डॉक्टर साहब, ए डॉक्टर साहब। तुम्हारी वजह से चार बात मुझे सुनना पड़ रहा है। आगे सिस्टम कैसे चले डॉक्टर साहब? चलेगा, चलेगा, उसे क्या कहते हैं, सिलवा देंगे। अरे चुप रहा डॉक्टर साहब, कन्हा लाग पता लाग टूट गया सारा रास्ता। अरे ऐसा नहीं है, सर्जरी कर देंगे, सही हो जाएगा वो। अरे चलो, हम का हुआ, जब कहो काम पर हमको बुला ले। एक सारे मारे तो लतिया डॉक्टर साहब। वैसे गलत नहीं बोल रहा है ये। डॉक्टर साहब, तू इलाज करे आवा कि सारे खराब करे आवा तबियत। एका सारे फोड़ डाला पकड़ के का दिन हो। अरे काका, आप टेंशन मत लिए, उम्र भी हो चुकी है आपकी। अरे जो मरते मरते हमारा सिस्टम बनत रहा। अरे नहीं यार काका, वो हो जाएगा, सर्जरी कर देंगे, आप टेंशन मत लीजिए। चलता है। हाँ, चलिए, चलिए। अरे सारे सत्यानाश होता है रे, कंपाउंडर। तेरी वजह से। ललई क्या करते हो यार तुम? गलती हो गई डॉक्टर साहब, अब ना हो दोबारा। अरे औजार नहीं था तो बता देना था, कल आइएगा। चलो, वैसे लेट लपेट आए थे, पूरा खराब कर दिए माहौल।